कबो नहीं रहते। अपने मेहरारू से लेके चिपका है और हम नंगे ही और पकड़ा नहीं दिलाया। काटै क परा है। दिन भर आवारा ये सेहमू हमू घूमत रहिहैं, वही घरे में पड़ा रहिहैं दोनों जने। शादी करवाए दिहे ही, तीन चार ठी गदेला होइ गया हैं, पता नहीं कब आए अकल। आजकल के लवंडी जौन आटे, इहे आवारागर्दिन करिहैं, एह लौंडा को, एह लौंडा के साथे। चार ठी गायू जियाए लिहे ही, पाँच ठी, और उनका न कोयर देके, न भूसा देके, दिन भर वह घरे में घुसा रहे, कुछ करे के न धरे के। पता नहीं कब अकिल आए एकरे। आज जाई देखी तो बताई इनका हम सरऊ का। अरे मींजा, राती में कबड्डी लड़े का है हमका। हमारे तो फट जावे, एक रुपया काम तो करते नहीं तो बहुत मींजा, बहुत थक के आए। अरे यार, जानेमन, बियाह के यार बाबू यार, तोका माँ बाबू सोना, आवा पहुँचा जाए, हम तो काम में रहा जा करेगा। अरे नहीं हो। अरे हटा दे झाड़ के नाती बाबू, गाड़ी देंगे हमका। अरे अभी हमका एक दर्जन लड़का पैदा करेगा। अरे तो आप फाट जा, चारे ठोरे एक दर्जन तो है। नहीं, पकड़ दो तू। अरे कसो? अरे! का बा हो? बाबू, वो एकदम बेशरम की तरह पाया। हाँ, सारा। दिन भर, रात भर, ये बस पहुड़ा रहा दोनों परानी। कौनो काम बूत तो है नहीं। अरे तो का तीन परानी कौन का बोलो, बोलत हो ऐसन? तब बियहवा के है, आ तो चक्के के पहुड़े में बिना करे है का, अपना बिना करे है का? अरे अपना बरे नहीं करे है तो कुछ कामो बूत है घरे में कि नहीं? का होई, जब बे जियत आ तब बे हम चपका रहब, का करे का है? का बियाह करे है तो अपने चपके बिना करे है का? अरे तो चपक जात एक दाईं का कुछ होइ जाए का? बुढ़वा सठियाई गया है। का कहत है, इनके अब देख ले। हैं? अरे का कहत है? तो का इस तरह बोले के चाही ससुर है कि तोरे चपक जइहैं रे? अरे तो जब काम बूत कुछ करत नहीं है तो और का कही अब हम? तो जियत आ तू काम बूत करबे कि हम, हमार मेहरारू लड़के जानता है, पूरा दर्जन लड़का पैदा करेगा हमका। अरे 25 ठी करा, उसी हमसे नहीं मतलब। तब का करी? काम बूत करे के पड़े घरे में। तो अरे यार, जब मर मराई जाबे तो हम मियाँ बीबी आपन करब। अरे तो जब मरिन जाब तो करबे तो का हियाँ? हाँ तो चार ठोरम फाट या पूरा लड़का पर दर्जन में का करबे? अरे यार, सटा रहत तो हटा कहाँ से रहा भाई? तू ये बतावतिया। नहीं, हमको दर्जन वर्जन ना चाहिए। एक दर्जन कइ ले, वो इंडिया टीम बनावे का है हमका। अरे हम चारे ठोरे से भाग जाए दोनों फाड़, इनका इंडिया टीम तो बढ़िया है। जानती है? एक दर्जन जब तक का पैदा न कइ ले, तब तक का हम मैच में उतरब न। और गैजार के नाती मैचे के बढ़िया, एक दर्जन हमारे बस का नहीं है, चार ठो तो मारे, चार ठो नोच नोच के भाग देती हमका दिन भर। अरे मशीन चला करे दर्जन में कोई बस ये आवत नहीं है। अरे बेवड़ा तो उसी तो मुंह मार बेकार है। बाबू इनका समझौते गए नहीं। इनका का बताई अब सरऊ का काम बूत दुनिया पड़ा है। गइया कोयर ओयर देहा कि नहीं? अरे यार जा तू दे आवा, हमका पूरा एक दर्जन गदेला पैदा करे का है। अरे जब समय मिले पैदा करे, वहीं चला काम बूत करा। अच्छा ठीक है, जात ही। हाँ जा देखा गाय कोयर ओयर खाए ले हैं कि नहीं। जानती है? हाँ। खा ओए के लाली लिपस्टिक लगा के तैयार रहा, फिर आवत है एक दर्जन गदेला पैदा कर। अरे गैजार के नाती हमारे बस के नहीं है, हम जात ही। का यार बाबू यार, तू हमें मेहररुओ के साथे नहीं सटा रह देते। जात ही हम, जा, गाय देख के आवे, जात ही। हाँ, जा देख के आवा। हाँ, जा। कोयर ओयर दे दे, हाँ। हाँ, ठीक है। हमहू जात ही खेते में, घूम के आई थी देखी। कहाँ? का होता है, ये बैठक पर आराम फरमाई जैसे रिश्तेदारी खाए आया है। अच्छा रिश्तेदारी है। कमुआ का बाप करिए के बना बना तोका खवाए। पापा के बुलाए ले। पापा काहे के बने, ये तो मेहरारू थोड़ी आई है। मेहरारू बना जाना एक दिन खातिर। ये तो हमसे ना हो। जैसे एक दिन की सास वैसे एक दिन की मेहरारू। का? काम करे बिना तो फिर कहिया अम्मा हमारे तो हाफा छूटता है, हाँ, थक गई है। अरे, लड़के आवत ही है, हाँ। तो वो लड़के ना आवे तो जात है, खूब लड़ लो, ये नहीं तो का दो जने ना सही कर ली। हम एक ऊपर लगे ना बैठबा। का बताई यार, देखत है धान पाक गा है, काटे के है, दूसरे के देखत है पड़ोसी हरे क सबके कट गया, घरे पहुँच गया, हमार अबे खेतन में पड़ा है। जब आवारा लड़के है तो का करबे भैया, शादी बियाह कई के पछतात ही। अब बतावा, इतना धान है, दसन बीघा, पता नहीं कब कटेई। मजूरी सजूरी करवाई के कटवाऊ कौनो तरह, और का करब अब। नालायक गदेला है, सुनबे नहीं करत कुछ। और जब से बियाह कई दिन और वही घरे में पार न धरे क्या, बतावा, इस तरह काम चले भैया? दुनिया का गदेला सब काम करत हैं ये। जब देखा तब वही मेहरारू के साथे चपका रहे, जब देखा तब चपका रहे, कुछ करे के न धरे के, वही बस चपका रहे बस सार मेहरारू के साथे। कहत रहन कि टीम बनाओ हुआं भारत का, इंडिया के, पता नहीं कौन टीम बनवे जात हैं सरऊ। घरे काम तो कई नहीं पावत हैं। बताओ भैया, इतना बढ़िया दाना भा है और यही गर्मी में लागत है अब की नुकसाने होइ जे, कुछ होए हवावे के नहीं है, नुकसान बहुत होत है हमार, अब का बताई। ओका सारे के भेजे रहे गाय कोयर ओयर दे बरे, चली देखी दिहिस कोयर ओयरवा के हुईं बैठ के मल्हारे गावत है, जाई देख के आई तो बताई अब। चली देखी माँ बपुआ सार। हाँ यार, खेते में गा है। अब चलत ही मेहरारू के साथे फिर चपक के मजा ले। सारे ज्यादा सार जब बुढ़वा है तब भी का करे का है। और का, चला चल मेहरारू के साथे चपक के मजा ले। और देख, तुहूँ गिरउबू का? अरे जाए दे, मेहरारू के साथे चला चपक के बियाह करे ही मजा ले के। बतावा, एको गोरू के जौन आटे कोयर नहीं डाले बा। कहे जा गाय कोयर डाले आए, न खेतवे में गा सरवा, न ही आए, कहाँ चला गा सार? चली देखी, लागत है जाए फिर मेहरारू के साथे चपक गई। आवारा लौंडा हमार सुधरे न लागत है। कहे जा गाय कोयर ओयर देहे आया, एहकी ओहकी आए के अंधरी पढ़ाए के निकल लेहन लागत है। चली देखी तो बताई, अब की चपका हुइहैं तो डंडा डंडा उनका पेल के सुधारिन देब। जानतिया है? हाँ? अरे हम गए वहीं अपन जो रुसवा पेड़वा है ना, वहीं आराम से बैठ के देखत रहे। बाबू गए ना, हम तब कहीं चलिए अपने मेहररुआ चपक के सोई। कहाँ यार, तू तो जैसे नई कोरी दुल्हन लागत गया। हाँ, दिमाग खराब हो गया बुढ़ाई में। अरे का बुढ़ाई में? जानत नहीं है, हमका इंडिया टीम बनावे का है। अरे हमरे एक ठो बेटवा तो तोहरे पूरे नहीं के पास, कबो चड्ढी रहत, कबो नहीं रहते। अपने मेहरारू से लेके चिपका है और हम नंगे रही और पकड़ा नहीं दिवाया हमका। देखिया नान नान का। अरे यार, एक दर्जन पैदा करे का है, तू जा घरे में। क्रिकेट वाली टीम में करब ना, जब कमाए के लाए हो तो खूब कपड़ा लाओ। हाँ। दहिजर के नातिया हो, तो का नान नान गदेला ताना मारता है। पापा आवत है, भाई मरिया बहुत। अरे आवा, हम तो चपकी जाए। अरे। करे। हाँ? के का पापा कहि ग रे? तो तोका बाप है तो पापा ना कहे तो का हुआ और का कहे? वो कहत तो है कि आवत है पापा बताई, हम तो यही है के का सार कहत है। अब पता नहीं, हमको तो नहीं पता है। करे कौनो दूसर तो नहीं आ तो है? तो दिमाग खराब है। अच्छा, चलो पहले। ये हमार चाला। कबे? ओए! का बा? हम कहत रहे ना, हम और चुप कर दे। वही का पगलाए गया का? आज हम जब से आए ही तब से हम ये सुनते ही, वो कहिस कि पापा कहाँ गए और पापा का आवे दे बताई, वो कहत क्या है, हमरे ही चाल ये, तो एका मतलब यह कुछ चाल ये है। अरे दहिजरा के नाती, अब तो छिनारो पे उतर गया, हाँ? सोचा है कैसे, हाँ? कबे बुढ़वा सारे, हमार बियाह के आ सारे, यही बिना, आए सारे। अरे बुढ़ापा है, रहाई देता जिन मारू। तो कैसे कही सार की चपक दम ओका? अब का पता बुढ़ऊ का नीयत में का हुआ है। मार सारे बुढ़वा के चप्पल इन चप्पल। मारा नहीं, का मारी, अब बुढ़ापा ही, मारे शर्म लागत है। ये करबे हो बाबू तो? अरे तो का करी हम? कहत कहत तो उबियाई गए तोहका हम। डंडा लेके चले नहीं पावत, आज चपके का भी उम्मीद करता। कहे जा खेते में चला जा, हूँ नहीं गया, गाय कोयरो नहीं गया। अरे यार बाबू तो काट पीट गए यार, काहे टेंशन लेता? अरे कब कट गए? जौने दिन एक दर्जन गदेला हो जाए, वही दिन कब कट लिए। अरे दहिजरा के नाती तो सर गई था, पाँच दर्जन दे गदेला। ये जानता क्रिकेट का टीम हमका ना चाहिए। हमका चाहिए। अरे हम चार ठेर से उबिया गए तो का दर्जन चाहिए तो दोनों। हाँ। एक चड्ढी तो खरीद नहीं सकते ना। अरे आज रात में एक दर्जन इकट्ठे पैदा करे हो, चलाओ चले। तो बुढ़वा सब उबिया गए। एक न धरे के, इहे बस मेहरारू लेहे चपका रही हैं। जाई देखी हमहिन गाय साय कोयर ओयर दी, ये सारन कुछ न करी।